अरे भैया, बियाह जिन करा, इनके बेटवा बाबा ठीक बात है, गोली पकड़ा यार, समधी भाई। देखा समधी भाई, ई खाली झूठ फूट तोहे खाली हड़काए बा, और सही होत ना, अब ले खड़ा हो गयो, भाग ना होत है। सही कहत है यार समधी भाई। देखा था कैसे का बहुत सिरवा भागत चला जाता है। वाह भगवान वाह, मजा लियाइ दिहा। जवन बरसान बरसत बाटा न, ई जान लिहा कि आज रात के न गद्दा ओढ़वाए, गद्दा, रजाई नाय। जवन मौसम कइ दिहे एकदम हरियाली। अब हमार धान त जान लिहे न कि जैसे डॉक्टर साहेब ग्लूकोज चढ़ावत हन पेशेंट के, वैसे जान लिहे ग्लूकोज न भगवान चढ़ावत बाटन। अब इतना मजा आ जात न, कहे वाली बात नाई है। देख लिया, अब पतोहिया कहे रहे कि बढ़िया सुपरी तोप दिहे, लेकिन काहे फुर्सत पावे, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगाए के आपन फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, खाली वह रील देखे फुर्सत ना पावत है। देखा, यह नीचे के ऊपरी भीजी जात बा। भियान कहिहैं, "बाबू हो, अब चूल्हा से खाना ना बन पाए, सिलेंडरा भराए दे, सिलेंडरा, गैसे से खाना बने।" का हो कका, अरे यहाँ आवा राजू, यहाँ आवा। बड़ा मुस्की मारत है हो। अरे पानी बरसत कका, कौनो बात बा का हो? आवा, आवा कका, आवा है तूते के पेड़े के तरे। बड़ा धोती ओती पहिरे है राजू, आज चश्मा उश्मा लगा के तो बिजुली गिराए है का? ए बचैया, बतिया वैसे क्या? का भा काका? ऐसन मौसम बना, जब हम गाँव से एक लड़की की रात रही, ऐसन मौसम पाए के बाद हमसे वो छपकोरिये खेलान खेलत रहे ना, लेकिन अब जमानवा चला, लेकिन तब वो निकला रहे, आज ये तोरे लगे जाने। हमरे लगे? हाँ। अरे काका, कौनो बात बा का हो? पटीदार के लगे बड़े दिन बाद आवत है। बात ऐसन बात, एकदम खुशी वाली बात बा। खुशी वाली बात बा। और का? का भा, भैंसी बियाए का? अरे भैंसी क्या ना क्या, भैंसी का भाई, एक हफ्ता का समय बा। एक हफ्ता का समय बा, लेकिन एक काम किहा काका। भैंसी बियाए हम समझा तो का इनरी खियाई। हाँ, हाँ, एक बात तो काका ना। पड़ोसी के न खियाई तब के का खियाई बिना इनरी, इनरी खाए में इतना मजा आवत काका, तोसे बतावत है ना कि चार छह गाँव में अगर केहू भैंस बियान रहत है ना, तो इनरी खाए हम पहुँच जाए थे। अरे देखा, भाई। चाहे रामनगर, तिलवारी, बड़सरा, सायपुर, बलुआ, अहियापुर, गढ़ा गोपालापुर, अरे पूरा घनश्यामपुर। जिलवा ही हम समझ ले रे। चल, ऐसन बात ना। एक बात बा काका, तोहरे खुशी के राज ना कुछ बतावत है काका, का बात बा यार, कुछ बतावा खुशी के बात। देखा, ई सब बात ना बड़े प्रेम से बताई जात है। बात ऐसन बना, करीस, लपटुआ, तू तो बात तोर एकदम कानफा ना आए सही से। ऐसन बात बा काका ना, ई तुतवा हमार एक लहरा पानी रोकत है। देखत है, खड़ा है, हाँ, एक्को बूनी ऊपर गिरत बा। गिरत त ना है, बात ऐसन में ना, डंगरा के हमरे जानत है। अरे आज ओकर बियाह तय होई के है। इतना खुशी के बात बना, कहूँ बतावा ओकर, ओकरे गाड़ी हरदी नाई लागत रहे, चार चार पाँच पाँच बिया नहीं जाए उठत रहा, और आज सेट होई बा, हुआ जान लेना, जवान घर मिले ना, चौचक लेन देन बा, जवान मुँह खोल के मांग तुरंते मिले। बैगन। और कहीं कहो काका। अपने ये काका। वैसे पाए न हो। काव काव देत बाटे? ये तय 50,000 नगद। कंधा, बुलवा, और चैन, अंगूठी, कूलर, फ्रिज, एसी, अगड़म बगड़म, बहुत कुछ मिलत रे। हमरे इतना खियाला ही नहीं आई बा। दुई चक्का पावत है, चार चक्का? दुई चक्का पावत है, वह बुलेट पावत है। कहो यार काका, तोहरे बेटवा गाड़ी में जियरा ही नाय बाटे सार, आधा पागल है, तबो पगला के दे दिए थे इतना का? अरे, बेटवा हमार वैसे ही का, खाली देखा में ना, इतना मीठ मीठ बोल दे है ने, कुछ पूछा जिन। ओ, आ रहे हम तो को ना, तोर मुँह मीठ करावे। एक काम कर। कहा था काका? का आई है काका, रसगुल्ला लिया है, रसगुल्ला ना, हाँ, काका। ले मुँह मीठ कर पहिले, देख, खुशी की बात है, नहीं आवे के ना चाहे। काका, ई का हुआ है? देसी गुड़ है, देसी गुड़। देसी गुड़? हाँ, हाँ। ई बतावा काका, हम तोहार पटीदार है ना, अउ ई बतावा, तू पटीदार के लिया के एक ढोका इहे गुड़ देत है, अगर एक भेली रही होत, तब ठीक रहा। देख लपेटू, बात अइसन बना, देसी गुड़ आय। अब भाई खाली बियाह तय भा बा, गुड़ खियावत है। जौन दिन बियाहवा लिया चला बरतिये ना, जवन जवन रसगुल्ला। चीनी खिया हुआ, हमार पटीदार चीनी खिया हुआ। जवन जवन रसगुल्ला, आइटम बम। मुँह कहीं खाए, गाड़िया कहीं खाए। ए, बहुत कहो काका, घर मिले बा। कहा था कौने गाँव बियाह होता है भा? हाँ? कौने गाँव? अरे चलबे बरतिये ना, देख ले गाँव। अरे तबउ मान ला, जानत रहे यहाँ कौने गाँव बियाह भा बा भाई, लड़की के बाप के काव नाव है। अरे पटीदार है काका बियान। अब देखा काका, तोहरे बेटवा के बियाह पर जाल, हमरे बेटवा के बियाह पर। हाँ, अब जे मिले ना, हमहू बखाना, हमरे काका बुलेट पावत बाटे। अरे बखान दे, बड़का घर है। तल्ला, तीन तल्ला घर है। कहा थे काका? हाँ? गाँव के नाम का है? गाँव के नाम जानते हो, खंजाटी पुर है। अब देखे तैं बताओ तो क्यों हल्ला जिन के। लड़की के बापो का नाम है काका? लड़की के बापो का नाम है मिर्चू प्रसाद। मिर्चू प्रसाद खंजाटीपुर। हाँ। अच्छा ठीक काका, ठीक बिट्टू, कहाँ जात रहा? उहे तोरे लगे आ रे, मुँह मीठ करावे। अरे काका खुश होइए, जवन ई भेली दिहे बाटा ना, अरे। इतने में पूरा हमार घर खाए ले। अगर खाए ना, ना है देखा, ऐसे ऐसे चाट ले हम। अरे, ऐसे बात अच्छा ना काका, चला। चल, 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 ठीक बा। नमस्कार काका, काकी कह दिए जयराम। हाँ, दे। एक हफ्ता रही के बा, बारात लेके चला के बा। अब जानते हम चलते हैं, नेवता सेवता बांटे के बा भाई। अब देखत है मौसम खराब, अब ले दो चार 10 जने के दे दे हो तो ना आए थे। ठीक, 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 ठीक काका, चला। ठीक, हम चलते हैं जाने। नमस्कार, नमस्कार काका। अरे, अरे, चल ठीक बा। काका, हमका गुड़ लिया के देहन, गुड़। कहो, हम पटीदार है, तिनका रसगुल्ला, नहीं ते कौनो बढ़िया पेड़ा, नहीं बर्फी इनका खियावे के चाहत रहा हमने। लेकिन एक बात सुन ल काका, तोहरे बेटवा के बियाह त पर गइब, लेकिन बारात न जाए। ई शराबी के वादा बा। अब ई गुड़ तब खाए के एका पानी पियाब, जब तोहरे बेटवा के बियाह नहिजवाए देब, तब एका खाए के पानी पियाब, एका धरत है जेबा में। काका, बाह मुस्कियात है, तोहरे बेटवा के बियाह आज, आज नहिजवाओ, ई शराबी के वादा बा। पहिले चलेंगे खंजाटीपुर, भलभेस पानी बरसत बा। ए दुल्हनिया, तनी हम जात बाटी एक जगह, आवत है रे 2 घंटा में, तै आपन खाए पी के सोए। काका, हम है पटीदार, तू देखबा पटीदार कमाल। चलत है खंजाटीपुर। ए, हे बचइया, रुक, रुक, रुक। ए बचइया। हाँ? ई खंजाटीपुर है? हाँ, खंजाटीपुर पहुँच गए। खंजाटीपुर पहुँच गए? हाँ। ई बताओ, मिर्चू प्रसाद घर हिम बा? सबसे लास्ट में मिर्चू प्रसाद के घर है। एकदम सबसे लास्ट में? हाँ। ई कौन कही जाई? फिर चला। ई कही? इहिम तोर घर है लड़के? हाँ? इहिम तोहार घर है? हाँ। कहाँ बरसातवा में साइकिल चलावत है बचइया? एक हफ्ता बियाह बाटे, का जानी कहाँ घूमत है, नेवता सेवता बाँटे के रहा। जानत माई? हाँ। घर है हम ना ओकर पटीदरवा के मुँह मीठे करावे। अरे, ओकर मुँह मीठे करे, बहुत चुगलखोर भइया, ओका बताए दिहे का? अरे, कुछ बताए उताए ना, ये एक हफ्ता बियाह रही, का करिहे? बस जान के। देखा, गा रहे, ओका मुँह मीठ करावे, जान के ओका गए मुँह मीठ करावे। चुगलखोर आए ने। हाँ, तब तो कहा था, बहुत चुगलखोर। अरे, एक हफ्ता बियाह रही, कुछ करें, एक काम कर। हाँ। उ जे पैसो ले आओ, जाई देखी नेवतो छापे हो ले आई, बांटे के बा, एक तो मौसम सरवा है, पिचिर पिचिर बा, मजे काम रुक जात है। बरसत बा, है ये। जाई पैसो लेता है। जा लेके आओ लप से। देखी छापे हुए नेवतो ले आए, बांट दे। अकेले हमारी बांटे के बाद घर बांटे। लास्ट घर है। इहे घर होए। ए मिर्चू प्रसाद, इहे त घरा है लास्ट में, और कौनो घर बाटे नहीं आए। ए मिर्चू प्रसाद, नमस्ते भैया। चीन्हत नाय बाटी। अरे, चीन्हत नाय बाटा, हम बहुत जरूरी काम से आए बाटी और तोहरे हित बिदे आए है, नाहीं तू बहुत, तोहार गाड़ी जान ले बहुत बुरी तरह फंस जाए। हाँ, आवा तब घर में चल जाए, जब देखा था मौसम खराब बा। चला, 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 चला। आवा हो। का रखा था राजू बड़ा हर हर? देखा, हम मौसम खराब बा, भीजते क्या है? और हम ई चाहत है कि केहू के भाई बिटिये बहिन बुरी तरह फंसाई ने। वो तो सही बात है भाई। देखा, सोना एस बिटिये तोहार बा। ए, सोना पटवा के राजू। ओकर जिंदगिये काहे तू नाश करत है राजू? राजू के नाश करत है? अरे हम कहत है जब तोहे इतना दहेज देइन के बा तो कौनो कायदे घरे देख के कौनो कायदे के लड़के शादी करा। राजू, काहे के अपने लड़की के तू जिंदगी खराब करता भैया? तू राजू वेश किसका था, इतना बढ़िया परिवार है, शिक्षित है। अरे राजू, हम देखे ताके के बाद ही तोहार घर, हमें बड़ा आश्चर्य होत बा राजू, इतना अच्छा तोहार परिवार, इतना संस्कारिक तू सब है, शिक्षित परिवार है राजू, कहाँ बुड़बके किहे ले जाए के अपने लड़की फंसावत बाटा? ओकरे जिंदगी के साथे काहे खिलवाड़ करता भैया? हम तो हाथ जोड़त बाटी, देखा, हम बहुत समझ बूझ के आए है कि भाई देखा, हम अपने दिल से चाहे थे केहू बहिन बिटिया होय, उनकर जिंदगी बेकार ना हो। सही कहा था, लेकिन तू कहा का चाहत है, ई बतावा हमें। अरे हमार बतिये समझत ना है। अरे यार, पहले ही बतावा, जेका इतना दहेज दे के रहे, जितना दहेज तू देत बाटा, अरे राजू, कौनो कायदे घर, बढ़िया घर और अच्छा लड़किया, संस्कारिक परिवार से बियाह शादी करे के चाहे, तू राजू इतना दहेज गांज देत बाटा। का बस ये कहा क्या तो ये बताओ। और ओकर बाप 70 वारी मारे सबेरे, और तब जाए ईंटे और मिस्त्रियाना करे, मिस्त्रियाना कई क्या फिर 70 वाली मार घरे आए। और राजू जान हम ओकरे बगली हमार पड़ोसी है, ओकर हम पटीदार जान लिहे सराय सो हम नरक कइ दिए। एक बात बा, पटीदार होते ना केहू के। पहले भैया सुनो, हम हाथ जोड़त बाटी, हमार कहा तो निक लागे चाहे जिन लागे, तू आपन जाए के फिर से बतियाए के ना फोन से चाहे जैसे कहे, देखा, तोहे खोल के बताए देत है, ओकरे लड़किया जवन बा, हाँ। लड़किया के एक मर्ज जन है, कवन वाली? ओकरे सारे खूनी बवासीर बाटे। ये राजू, बस खूनी बवासीर बा। अरे राजू, कहत है सरवा दिने भरे में जानत है 10 दाएं लैट्रिन करत, मार सरवा गेन्हवा देत गाड़िए बगली गाँव। और सुनो, ओकरे बवासीर बटबे की है। हाँ। ओकरे राजू कभौ क्वाल न अखिए ओखिए एक लोट जाए। एक घंटा, 2-2 घंटा, 3-3 घंटा राजू होश ही नहीं आ जावे। ये बेहोश हो जाते हैं। एकदम बेहोश हो जात है। और हथवा गोड़वा कुल ऐसे हो जाए तो उसे बस रोना पीटना हो जात कुल एकदम। ओकरे बेटवा, और एक तो सरवा हाई स्कूल कम से कम पाँच दाएं फेल भा, उ सार हाथ जाए जान का करत है। इनके यानी बाप नरेगा में बाप काम। साथे रहत का? अब भाई देखा, हम जवन बतावत है कुल तुम्हें सही बतावत है। नहीं बात, बियाह हुआ है, तो बताओ राजू माँ। ओकरे बाद। बिटिया भी पढ़ी लिखी बे, उ सार दसई पाँच दाएं फेल भबे। पाँच दाएं भैया, और ओकर बाप, ओकर आदत जानत है। हाँ। देखा, सझवा सबेरवा दोनों बेलवा 70 वाली मार के ना घर आया, वो सरवा जवान की चाइन फानत है कि खानवा ना खाए देत घर वालन के। अब तोहरे बिटिया भाई के जिंदगी ये तू सही कहा था भाई। हाँ, अब्बा हम बियाह ना भाई। एकदम फोन के तुरंत बियाह नहीं आवा। अब एक बात बा भैया, हमहू चलत बाटी जाना। अच्छा, जरा रुको, आए हा। रुके के बात ना। मौसम इतना खराब, चाय वो पी तब जा। कुछ ना, चाय वो जिन पियावा, हमहू चलत जाना भैया, राम राम। राम राम। सही कहत बात, बियाह हम करब ना, अब चलत है, अब्बा इनकरे घरे चलत है, बियाह तुरंत नहीं आई। हमार नाव है शराबी। अब कहे रहे कक्का, तोहरे बेटवा के बियाह परब, लेकिन बारात न जाए। अउ शराबी वादा पूर कइ दिहन। अतना धइक चढ़ाए, अतना धइक चढ़ाए, ऐसा धइक चापे न, जान लिहे कि बिना बियाह त पक्का नहीं आए देंगे, 100% बा। अब हम पटीदार है, हमें लियाए के गुड़ दिहे रहे। अब कहे रहे कक्का, जब तोहरे बेटवा के बियाह नहीं उठे, तब ई गुड़ खाए के पानी पिए। अब उनकर समधी फोन कइ के चाहे घरे जाए के बियाह नहियाए दे होइहैं, अब हम अब मीठा खाए के पानी पिया। और घुरहु कक्का का समझिए, दानेदार पटीदार बा। एक काम करी, अब चली घुरहु कक्का के यहाँ। बियाह त आज नहिया के चला गए होइहैं, आ मजा आए। अरे, नेवता छपाई के बा, गए ले चला आए और एकदम बढ़िया नेवता छापे बा। अरे, 10 रुपये की एक नेवता हबा की है। पहले लाई चली ससुरारी दे दे लड़की के ये औरे नेवता। हाँ, नेवता तो रहा था तू बांटे के। अरे समधी भाई तू, अरे यार बिना बताए के चला आया, बता दे चाहत रहा। देखा, हमार तो आर रिश्ता खत्म। अरे यार, यस केस कहा था? बतिये का भाई? राजू आपन बिटिया के नरक में डाए। अरे राजू, कौन नरक यार, केस उल्टा बोला था? तोरे बेटवा 25 नंबर बा, के करे बियाह तोरे घर, बतावा? यार, के करे 25 नंबर बा हमरे बेटवा? हाँ? तोरे बेटवा के बवासीर भा बा। अरे? और आँख फाँख उल्टी जात है। अरे यार, हमरे बेटवा के भाई कुछ भा ना, के कहे, एक काम करा, नेवता से बता, पहले बताओ के कहे से? तोहरे पटीदार। पटीदार? ओहो, अब एक काम करा, तू चला, ओकरे बाद आए तब पानी दाना तोहर मेहमानी करब, लेकिन पहले चला आवा। कहो, बताओ, समझबा, कहाँ ले आ चल था कब? आवा राजू, उही खिए लिया चलते पटीदरवा खिए। पटीदरवा खिए? हाँ, बढ़िया बा। आज जान की बहुत दिमाग खराब बा, बेटा जाए वो बस खाली। कक्का के गड़िया पे मरचा छौंकब और थोड़ा सारे गड़िया में उनके पेट्रोल छुआई दे। और जहाँ गए कहे, "कक्का राम राम, का हाल बा कक्का, नेवता ओता बटान?" अरे त कक्का गड़िया जर के जानता मुनक्का हो जाए। ओकरे बाद पेटवा के बियाह नहीं आई हुआ हो। चल, चल तो बात। अरे केस दुनू जने साथवे हमरे लगा आवत हन। का हो कक्का, राम राम। राम राम। का बात बा? अरे भैया, बियाह जिन करा, इनके बेटवा बाबा ठीक बात है, गोली पकड़ा यार, समधी भाई। देखा समधी भाई, ई खाली झूठ फूट तोहे खाली हड़काए बा। और सही होत ना, अब ले खड़ा हो गयो, भाग ना होता है। सही कहा था यार समधी भाई। देखा था कैसे कहा, बहुत सिरवा भागत चला जाता है। एक काम करा, अगर सब सही होते ना भाई, मोजो को करवा दे होते। एक काम करा, चला घरे, अब तोर खातिरदारी ओरी करी भाई बढ़िया से। अब देखा समधी भाई, बियाह हुआ कैसे ना चाहे, जानता है? एकरे सारे लड़के बच्चे हैं ना, एकरे नाते कितना ना गाँव रांडुओ रह जात हैं लड़कियन। ठीक है बात है। और का राजू, हमरे गाँव कितना रांडुओ परा है ना। एक काम करा, चला भाई, खातिरदारी तोर बढ़िया से करी, एकरे सारे गाने मरचा लागे, जब क्यों बियाह हुआ परत क्यों लड़के के। आवा। आवा भाई, बढ़ चला।